सुनौ ननदी के भैया, ननदी ना बोलइहो। सुनौ ननदी के भैया, ननदी ना बोलइहो। तुमही तौ राजा मोरे जाना बजरिया, जाना बजरिया, हाँ जाना बजरिया। तुमही तो राजा मोरे जाना बजरिया, तुमही तो सोंठ गुड़ लइहो, ननदी ना बोलइहो। तुमही तो सोंठ गुड़ लइहो, ननदी ना बोलइहो। सुनौ ननदी के भैया, ननदी ना बोलइहो। सुनौ ननदी के भैया, ननदी ना बोलइहो। सुनौ ननदी के भैया, ननदी ना बोलइहो। वाह, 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 वाह! सोहर गाई जाए रही, सोहर। सोहर गाए वाला काम करे हो तीन की तीनों जनी। सोहर गावे चली हैं। अरे पहिले सोहर गावे वाला काम तो कर लिया, तो सोहर गायो। तीन तीन जनी होई रही, मनई ताना बाना दिया था टोला मोहल्ला में यहाँ, हैं? एक जने का शादी का 20 साल होई गई, एक जने का 15, एक जने का 5। मर जाल की एक नाती हमका खिलावे का कऊ दई दिए। तीन के तीने हमरी पतोहिया निकरी, भगवान खियस का जनी कसक इनके साथे हमरे बेटवन का बियाह शादी होई गा है। का जनी कौन मुहूर्त मा देख के इनका तीन का तीन चंडालन इनका यहाँ हमारा बेटवा बेही लाए। अब बनि गा हुआ खा का त निखार दिया, दुआरे बैठी है ना, सोहरे गावे चली है नानी होरी, सोहरे गावे वाला काम करी है ना त सोहरे गावे चली है। बड़कई जिज्जी, हमार तीन देवरानी जेठानी तीनन का किस्मत बड़ी खराब है ओ बड़कई जिज्जी। सही कहे मझिली, हमरे 15-20 साल होइ गई, एक लड़िका भगवान न दिहिन, अउर न तुहरे दुई जनिन के का जानी घर मा का लाग है। बड़कई जिज्जी, हम तो भोलेनाथ से रोज प्रार्थना करी थे, रोज पूजा पाठ करी थे कि तीन मासी, तीन ही पतवाहन मासी केहू का भगवान एक का दे दियो, कम से कम घर के सबके तमन्ना तो पूरी होइ जाए। अब जो घरे वाले ही बीत कहा तो बहरवारी तो कहबई करी है, हमारी सास सोहर गावे से मना करत है। अरे लड़िका बच्चा नहीं न हमरी घर मा तो का हुआ, सोहर नहीं गाय सकित हम पंचे। वही तो बड़कई जिज्जी, जब आपन सास ही बीत कहा तो फिर और टोला मोहल्ला वाली काहे न ताना बाना मारी है। का करा जाए बड़कई जिज्जी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। का करा जाए, भगवान के ऊपर भरोसा है, भरोसा रखा, उम्मीद पर दुनिया टिकी है। का पता भगवान अपन जौन है कि ई घर का खुशियाँ लौटा दियो, वापस कर दिए। अरे लाओ, खाना वाना बनि गवा, निखारत जाओ। का भवा, तीनी के तीनी जनी मुँह लटकाए बैठी हो? ए जी, का बताई, जाने अबहीं हम बड़कई जिज्जी, मंझिलई जिज्जी, तीनों जनी सोहर गाइत रहेन। तो का होइगा, सोहर गौतू रही तो? कौ मिनहा कर दिहिस? मिनहा के करी, अउ के करी? तोहारी महतारी, अउ के करी? मारी आई एतना सुनाए डारी नहीं कि पूछा ना। हमरे पंचन के करियाजा में एकदम जैसे गोली धाए धाए धसी गए वही मइहाँ। का बताई, एतना ताना बाना मारती है। जब घर में ई होई के ताना बाना मारती तो बहरवारी मनई तो कहबई करी। कहती ई घर में सोहर गावे कौनो हक नहीं, सोहर गावे वाला कामो की हो रहा है। अब का कहू के लड़िका नहीं तीन जन के तो का सोहरो नहीं गाय सकी थे। या हमारी महतारी कबो सुधरी ना। ठीक, अच्छा, सब जनी जौन है कि मुँह लटकाए ना बैठी रहो, टेंशन ना लियो। अम्मा का तो काम आए, लाओ खाना वाना निखारत जाओ। ओके बात का बुरा ना माना करा, जनतू है। अब का करे, भगवान नहीं दिहिस कहू के लड़िका हमरे घर में, का जनी कौन जौन है कि वहाँ ग्रहण लागी है कि भगवान तीन के तीन ही जन का नहीं सुनत ही, तो का बतावा जाए। लाओ खाना निखारो। हमहू रोज यह भगवान से प्रार्थना करित है कि तीनी के तीनी जनी हमें घर में पतवाहै केहू तो होई जाए, चाहे बड़की भौजी के, चाहे मंझली भौजी के, चाहे हमारी दुलहिन के, केहू तो होई। बड़कई भौजी खाना निकारो, भैया बाहर बैठी। ठीक है देवर बबुआ, चला हम लइके आए थे। का करते हो रे तीन की तीनी? अबे तोहार पंचन का खाना नहीं निखारी का? ये बड़कई जिज्जी निकारो, सासू अम्मा का ऑर्डर आएगा। आए थे सासू अम्मा लइके खाना। चलो मंझिला तुम पानी ले लियो, हम खाना ले लेते। कान खोल के तीन के तीन जनी सुन लियो, ई साल हम वनाए लई थे। आज 15-20 साल से यहाँ वनाई थे। अगर तीन के तीनी वहाँ से कहू कुछ भवा नहीं तो समझ लियो, हम अपने तीनी बेटवन का दूसर बियाह कराउब। अरे अम्मा, ई का है कहा था? आखिर इमा जौन है कि उनके सबन के कौन गलती? तुम ज्यादा ना मेहरी के चमचाईगिरी ना करा करा बनवारी, ठीक है? हमार घर परिवार का नाम रोशन करे तीन की तीनी जनी। का जनी कौन मुहूर्त में देख के जौन है कि बियाह कर दीना रहा है कि बतावा भला, हैं? हमें घर का चिराग नहीं दे सकी। आज जाओ डॉक्टर की तीन की तीनी जनी चिक्का कराई के आओ। हे सासू अम्मा, चिक्का तो कराए आन है, कौनो कमी तो बताए नहीं डॉक्टर। हमारी रिपोर्ट तो सब ठीक है सासू अम्मा। ए अम्मा, रहे दे, जाए दे। काहे बिचारिन का यहाँ एक तो वैसे न परेशान रहती हैं, लड़िका नहीं होती, ऊपर से तो और जौन है ताना बाना कसा करत ही। तुम तीन के तीनों हमार बेटवा कान खोल के सुन लियो, तुम तीन के तीनों इनका मेहरिया का ना मिली है का? हैं? बड़े मेहरियन के दीवाने बने हो आके, बड़ा चमचागिरी करत हो। इनसे अच्छी, इनसे खूबसूरत, इंदा परी हम ढूंढत तुम्हारी तीन जनन के लिए, ठीक है? 1 साल का इंतजार कर रहे ना, इनका पंचन का नहीं हुआ तो इनका खेदी बाहर करो, हम दूसर बियाह करब, अपने घर का चिराग लउबा। और ले आई खाना कुछ? कहाँ अबे कऊ खाबे नहीं भवा, अम्मा के भाषण खत्म नहीं हुए रहे तो कहाँ से को खाए? सासू अम्मा के भाषण तो हमेशा चले करत, खात जा तू अंचे। आई है नानी निनिहाए, तोहू कान खोल के सुन लियो, 1 साल के अंदर अगर लड़िका नहीं होती तो तोहू कहिया खेदी बाहर करब। हाँ, हम अपने बेटवन का दूसर बियाह करब। ई का कहतू सासू अम्मा? हाँ, बेटवन का दूसर बियाह करी हम? हाँ, तो का? नहीं तो हाँ, पंचन के आरती उतारब। सासू अम्मा, इमा हमार पंचन के कौन गलती? हम तो चेक करान ना हॉस्पिटल में, यहाँ कुछ रिपोर्ट में यहाँ गलत बताई नहीं डॉक्टर। फिर पता नहीं भगवान काहे नहीं हमरे घर का चिराग देती, काहे नहीं भगवान हमारी सुनत ही। हे सासू अम्मा, बुरा न मानो तो एक बात कहवैया है ना। का कहवैया है? कही त रहन कि हम तीनी पतवा है तोहरे घर की है ना, हम पंचे चेक कराए है ना, आज कई साल पहिले हमहू चेक कराए यौ दुई जनी, त रिपोर्ट सब ठीक है। बुरा न मानो तो आप जौन है कि इनका तीनी जने अपने बेटवन कहिया एक बार चेक करवाए के देखतू। तोहिका का लागत है? हमरे बेटवन में यहाँ कमी है, हैं? भगवान हमरे बेटवन में कमी दी है, हैं? सासू अम्मा, बस ऐसे न मन के तसल्ली होई जाते एक बार। हे अम्मा, उनका ना डांटा भौजी कहिया, ठीक है? भौजी ठीक कहती, आजकल कमी अक्कन थोड़े, आदमीन में यहाँ कमी होई सकत है, औरतन में यहाँ नहीं। डॉक्टर से चेक करवाओ, हमहू पंचन का जरूरी है। हरिया बेटवा, तो कहाँ इनके पंचन के तीनन के ससुरिन के कलमुहिन के बातन में आवत है? हमरे बेटवा का यहाँ कैसे कमी होई सकत है? हैं? हमका अपने तीनी बेटवन में पूरा भरोसा, पूरा विश्वास है। ए अम्मा, अगर तुमका हमरे पंचन के ऊपर पूरा भरोसा है, तो हमका अपने पंचन के दुल्हनिन के ऊपर पूरा भरोसा है। जब उनके पंचन में कौनो कमी नहीं ना, तो हमरे पंचन में कमी होई सकत है, हैं? चेक करवाए में का हर्जा है? आज जाई हम पंचे तीनों जने चेक करवाए आई। ओहो, ओहो, ई मेहरिन के गुलाम तीनी है, हमरे बेटवा तीनी हो, मेहरिन का सुनिहैं, महतारी का ना सुनिहैं। हमका अपने पूतन के ऊपर भरोसा नहीं ना जैसे। सासू अम्मा ठीक है तो कहा थी मंझिलाऊ, अब का पता जौन है कि चुप, एकदम चुप। आगे एक शब्द निकाले तो हमसे बर्दाश्त नहीं। अबहिन हम उठाबो मंगरी, अबहिन शुरू कर दिया बे। ससुरिन कहिया कलमुही उनका। आपन आपन गलती, आपन आपन कमी हमरे बेटवन पर थोपी रही हूँ। बड़का जीजी चला हियाँ से काम धंधा करी चला। चला बड़का जीजी चला। ये मंझिलौना तो बिल्कुल सही कहा था, हमका पंचन का चेक करवावे के चाही। हाँ मंझिलऊ, हमहू यह सोचित है कि जरूरी थोड़े औरतन के कमी हुआ है, हमहू पंचन में कमी होई सकत है। आज चली चेक करवाए आई। Thank you भैया, हमार बात समझे के लिए। चलो फिर हम पंचे चली थे। कहाँ तू तीनी जने थरिया वरिया छोड़ के उठी गयो? ए अम्मा, आज तुहार बात ना मनबे, हम पंचे जाए रहन अस्पताल चेक करवावे। अरे बाप रे बाप, आजकल हमार लड़िका हमरे बात पर विश्वास नहीं करती। जब हम कही थे तो हने कौनो कमी नहीं ना, आय? तो काहे नहीं मानत जात हो, आय? बेइज्जती करवावे में लागे हो, आय? गाँव टोला मोहल्ला का मनई सुनी तो का कही कि देखो चेक करवावे आए, मनई नामर्द घोषित कर दई। अम्मा चाहे जौन हुए, लेकिन ये हमरे दुल्हन के जिंदगी का सवाल है, ठीक है? नहीं तो हमेशा हरदम हरदम उन्हीं का ताना मारा करतू तुम। का पता भगवान हमरेन में कौनो कमी दिहे हुए। अरे बेटवा, दिमाग से सोच, हैं? तोहरेन में कैसे कमी दई दिया है, हैं? तोहरेन दई दिया है का तीन के तीन भाइन में दई दिया है? ए अम्मा, जेनेटिक प्रॉब्लम होत है, खून का असर होत है अम्मा हो, जरूरी नहीं होई सकत तीन जनन में परेशानी, प्रॉब्लम, कमी। हे भगवान, आजकल की जौन पढ़िए लिखिए कबूतर हैं, ई कुछ ज्यादा कबूतर पढ़ लिहिनी। चलो मंझिलऊ। हरिया खाना वाना तो खा लियो। अच्छा सुनाओ, केहू से बतायो ना टोला मोहल्ला में यहाँ, ठीक है ना, मनई हंसी मजाक उड़ाई। ठीक है अम्मा, टेंशन ना लियो तू। चलो यहाँ तसल्ली कर लिए, इनका नानी हुनका तसल्ली रही ना, इनका नानी हुनका हमरे बेटवा में कमी लागत है। खाना नहीं खाई ना, हमार तीनी बेटवा निखर गया ऐसे। हे बड़कई जीजी, एकदम आज सही बात कहे तुम। अतने दिन से हम पंचे जौन है कि ई बात कहवैया रहन, लेकिन कबो हिम्मत नहीं परी। का करी, हमहू बड़ा दिल पर पत्थर रखी के कहा है कि चेक करवाया, हमका खुदे नहीं नीक लागत है। उ का है ना, अब हमेशा ताना बाना सासू अम्मा देती हैं 15-20 साल से, लेकिन हम बहुत हिम्मत करके आज कही पावा है, लेकिन हमका खुदे नहीं नीक लागत। भगवान न करे उनके पंचन के अंदर कौनो कमी निखरे। हाँ बड़कई जीजी, हम पंचन का एक चटारी कौनो कमी है, ताना बाना मिल जाई, सुनी सही ले आबे, लेकिन मनसवन के कौनो कमी न निकरे, बेचारे शर्मिंदगी न महसूस होए के परे। नहीं तो मनई का कही, कहीं नहीं बड़कई जिज्जी? अब अपन सासू अम्मा भी ना सहि पइहैं। गए तो हैं चेक करावे, देखो रिपोर्ट में का निकरत है। भगवान करे सब ठीक निकरे। मिल गा नानी होरी कलेजा का ठंडक तुमका पंचन का? हमरे बेटवा उनका चेक करवावे पठाया है ना, चेक करवावे गए। अबे देखेउ, साबित कर दिया है तुमका पंचन का। आ जब साबित होइगा हमरे बेटवन का कुछ कमी नहीं, तो तुमका पंचन का समझ लियो ठिकाना नहीं नी घर मा। निखारिन के मानब, तोहरेन पंचन के अंदर कमी है, पूरा पक्का हमका भरोसा। ओके बाद ही हम अपने बेटवा के ठाठ बाट से दूसर बियाह करब, तीन के तीन उनका। पतोहिया लइके अउबे तीन के तीन उनका। सासू अम्मा ठीक है। अच्छा सासू अम्मा, एक बात हमका बताओ, हमरे पंचन के अंदर कमी है तो हमका निखार दिया, आ मान लियो खुदा न खास्ता तोहरे बेटवन के अंदर कमी निखर जाए तो का उनका घर से निखार दिया हो? एकदम सही बात कहे हमारी बड़की जिज्जी। हमरे बेटवन के कमी निखरबई न करी पहली बात तो। सासू अम्मा मान लियो। काहे मान लई, काहे मान लई? जब हमरे बेटवन के अंदर कौनो कमी नहीं तब। जाई जा हम दुआरे बैठई, अपने बेटवन का इंतजार करे जाई, तब तोहार पंचन के मुँह पर तमाचा मारब। सासू अम्मा समझे कोशिश नहीं करती हैं। बड़कई जिज्जी चोटिया बांध दई। छोड़ा, अब जब अइहें सब जने तो देखा जाई जौन होई। बांध दे बहिनी चोटिया बांध दे, नहीं जूड़ा बांध दे। अब तो ई घर मा सोहर तब्बे गाए जइहें, जब ई घर मा जौन है कि आगे चिराग आई। तीनी के तीनी चली आ चुप्पे चाप दुआरे, हमारी बेटवा आए गए। चला बड़कई जिज्जी देखी चला भला। ये बेटवा, जब तक पतोहिया आवती हमका तो बताइन दिए, हैं? हम जानित है इतनी बड़ी खुशी हवाई। नहीं अम्मा, आए जाए दियो, सबका आए जाए दियो। हाँ अम्मा, सबर रखो, सबका आए जाए दियो। जतना तुमका जाने का हक है, वतना हमरी दुलहिनिन का जाने का हक है। आखिर चिंता शंका तो इन्हन सबके रही, इन्हन सबके शंका तो दूर होइ जाए। देख लिया माँ, तीनी बेटवा आए गए नानी होरी। हाँ, अबहिन तोहरे मुँह पर करारा तमाचा दिया तुम तीनी जनिन का, जौन हमरे बेटवन कहीं चेक करावे भेजे रहे। बता रे बेटवा, बता। हाँ तो अम्मा, बात यस है। अरे बता बेटवा, बता, रिपोर्ट में सब ठीक ठाक है? नाही अम्मा, बात यस है कि हम तीनी भाइन में कमी है, तुम्हरे तीनी पतोहियन में कौनो कमी नहीं ना। ई का कहत बेटवा? कह दिया कि ई सब झूठी आए। ए अम्मा, कुछ झूठी बात ना, जौन छोटकऊ कहिन एकदम सही बात आए। हम तीनी जनेन में यहाँ कमी है, और जौन है कि अब वही नाते ई फैसला हम तीनी जने लीना है कि जौनी तना तू अपने पतोहियन का यहाँ घर से बेघर करे वाली रही, अब हम ई घर से तीनी जने बेघर होबे, तू अपने तीनी पतोहियन के साथे रहो। काहे से कि जतना हक हमार ई घर मा है, वतने तोहरे तीनी पतोहियन का ई घर मा है। अरे नाही बेटवा, ई का कहत है? तू तीनी जने घर से बेघर होइ जइहा त हम कसका जीबै? हाय, हम कसका रहबै? भले मानी त तुम तीनी जनन के अंदर कमी है तो है, हुए दियो, लेकिन आही तो हमार बेटवा ई घर से जाके कौनो जरूरत नहीं ना। हमार बेटवा हमार कलेजे का टुकड़ा आए हो, ई घर से जाके कौनो जरूरत नहीं ना बेटवा। काहे अम्मा, जब तू तीनी पतोहियन का अपने बिना गलती के निखारा चाहतू रही, हैं, बिना सच्चाई जाने, तो हम पंचे नहीं निखर सकी? तब तो सच्चाई तोहरे सामने है। जब तोहरे तीनी पतोहियन में यहाँ कमी न होते, हैं, कमी होते चाहे न होते, तबहिनो निकारे तुम तैयार रही हो। अब तो सही में हमरे कमी है, तो हम तो निखारे तैयार हैं तीनी जने। हे तीनी पतोहिया, हियाँ आवा तो हमरे लगे। हे सासू अम्मा, हमका माफ कर दियो, तोहरे दिल का हम ठेस पहुँचावा नहीं चाहित रहन सासू अम्मा हुआ, लेकिन कम से कम सच्चाई जान लियो। हमका खुदे नहीं अच्छा लाग रहा कि हमरे मनसेधू में यहाँ कमी है, लेकिन का करी सासू अम्मा, तोहरे ताना बानन से हम बहुत परेशान होइ गए हैं 15-20 साल से। यही खातिर हिम्मत जुटाए कि फैसला लीना कही पावा है। हाँ सासू अम्मा, का हमरे मनसवन में कमी है तो का हमका नीक लागत है? हमका खुदे नहीं नीक लागत है, लेकिन का करी सासू अम्मा। हे तीनी पतोहिया, हमका माफ कर दियो। अगर तोहरे पंचन में कमी होते तो अब तक घर से बेघर का फैसला लइ लीना रहा, लेकिन बेटवन बा कमी है तो अब घर से बेघर करे के हिम्मत कैसे लइ लई फैसला? हमारे बेटवा आई, मैं कलेजे के टुकड़ा आई पतोहिया रे। आज 15-20 साल से तोहरे तीनी जनन का ताना मारत मारत हम नहीं अघाने ना, कमी हमरे बेटवन में रही है। होइहैं सासू अम्मा, कौनो बात नहीं, जाने अनजाने में यहाँ गलती होत है। हे सासू अम्मा, हम कुछ कहवा चाहित है। हाँ बोल छोटकी पतोहिया। सासू अम्मा, हम का कहित रहन कि हमरे जौन है कि एक जनी बहिनी आही चचेरी जौन है, उनके चार पांच बिटिया हैं। अगर बुरा न मानो कि एक बिटिया गोद लइ लई, आ तीनी जनी पाली पोसी देवरानी जेठानी मिलके, आ अपने घर का चिराग का चिराग होइ जाई, हमार तोहार सबके शौक पूरा होइ जाई, तब तो ई घर मा सोहर होइहैं। सासू अम्मा नाराज ना हुआ तो। आखिर अब इके अलावा कौनो ऑप्शन नहीं सासू अम्मा। अरे पतोहिया, इसे अच्छी कौन बात है? हम यहाँ कहवइये नहीं ना, हमरे मन के मुरादी पूरा होइ जाए, मन के बात छीन लिहे। ए पतोहिया, जा तीन के तीनी जनी लइके आओ, जौन है बिटिया कइहाँ। हम अबहिन जौन है कि हलवाई वालेन कइहाँ टेंट वालेन कइहाँ गाँव भरे के नेवता दईत है, आ बहुत अच्छा सुंदर सा भंडारा करीत है, आ बहुत अच्छा गौनई भजनई करवाई, पार्टी करवाई, त आखिर हमरे घरे नन्हा मुन्हा मेहमान आई अब। अरे वाह, सासू अम्मा तो मानि गई, हमका तो यकीन नहीं रहा कि हमार सासू अम्मा मानि जइहैं ई बात पर। ए छोटकी, कौने गाँव में है? चल चली ले आई चले। अरे रुकी जा, पहिले अपने अपने मनसवन से तो पूछ लीन जाए। अरे हमसे पंचन से पूछे कौनो जरूरत नहीं, हमहू पंचे राजी हन सब जने। हाँ, जाव ले आओ जाए, फिर तीनी जनी महतारी बन जाए उनकी, अब पालेव तीनी जनी, पाले पोसे तीनी जनी महतारी बनेव। हाँ, हमरी तरफ से हाँ है। हे पतोहिया, तीनी जनी अब जाओ जल्दी, टेम न लगाओ। बस सासू अम्मा, बस बेग ले, बस फटाफट निखरी हम पंचे। चलो, आज भगवान दूसरा रास्ता तो देखाइन ही। हे बेटवा, फटाफट टेंट वालेन का ऑर्डर दे दिया, हलवाई वालेन कइहाँ, सब व्यवस्था करो, आ पूरे गाँव भरे में हम जाई, नेवता दे जाए। आखिर आई हमरे घरे लक्ष्मी आई, त धूमधाम से स्वागत करब, ऐसे थ्वारे। हाँ अम्मा, ए अम्मा, बहुत बहुत धन्यवाद, जौन तो मान ही गए, हमका तो यकीने नहीं रहा कि तो मान जइहै। ए बेटवा, का करी, अब कौनो कैतिस गली नजर नहीं आई, एके अलावा कौनो ऑप्शन तो नहीं रहा बेटवा हो। चलो भैया, फिर फटाफट बयाना बट्टा दीन जाए, अम्मा भंडारा करवा रहा है। हाँ, चलो। मानी त ना तो का करी त, कम से कम हमारे बेटवा जौन है कि कमी है, पतोहियन में कौनो कमी नहीं ना। अब ई शौक पतोहियन के पूरा होइ जाए, हमरी पूरा होइ जाए, हमरे बेटवन के पूरा होइ जाए, आ गाँव गतरी मनई कही ना। ई फैसला बहुत पहिले ले लिए चाहत रहा, लेकिन हम जौन है पतोहियन के हमेशा दोष दियात रहि गए ना, लेकिन भगवान खुशी का मौका दिहिन अब। बड़कई जीजी, आज अपने घरे कतनी खुशी का दिन आवा है। उ तो सब ठीक है छोटका, लेकिन बिना फोन फान करे ऐसे अचानक पहुँची रही हो। आ तुमका यकीन है कि जौन है कि गोद दई दिया है तुहारी बहिनी, जौन है बिटियन कइहाँ? आउ का, कम से कम सगी बहिनी नाही, चचेरी बहिनी आही, फोन फान तो कर लेतू। अरे बड़कई जीजी, ऊ के टेंशन ना लियो, ऊ खुदे पाँच पाँच बिटियन से जौन है कि हारी हवे, ऊ खुदे कहती कि कौ लई जाए एक आधी बिटिया पाल पोस लिए। ऊ के सास जौन है कि बहुत तंग करत है, बेटवा नहीं होती, बिटिये बिटिये भगवान दिहे उनका, इही खातिन त हम कहा ले अउबे, ऊ मना ना करिहैं। अच्छा तो ठीक है, तुका विश्वास है तो फिर चलो। हाँ बड़कई जीजी, इही तना कहूँ कहूँ होत है। अब बता, भगवान पाँच ठे बिटिया बिटिया दिहे, एक ठे बेटवा दई देती तो वहू के तमन्ना बिचारी के पूरी होई जाते। इही खातिन तो सास सुनावत बहुत। सही बात है, लेकिन अपने मन का कहाँ कुछ होत है। चलो बड़कई जीजी, हाली हाली चले रहा, अबे आगे टेम्पू पकड़े का है। हाँ हाँ, चलो। पैदा करी नानी पाँच पाँच ठे बिटिया, एक ठे बेटवा नहीं पैदा कर सकती रही। हे सासू अम्मा, का बोलते हो? यहाँ सब अपने हाथे में है। अरे भगवान जौन दिया है, वहाँ तो मनई लई। देखा कोई इनका नानी उनका शादी बियाह करत है। हे दादी, हमरी मम्मी कइहाँ हल्ला काहे करतू है? तो चुपा रहा, मम्मी कइहाँ हल्ला काहे करतू है? अरे दखिनहा बच्ची, तू हमरे हियाँ कैसे रास्ता पाए गए बहिनी? ए सुंदरा बहिनी, पाए गए रास्ता, पूछत पाछत चली आवा है। जीजा का नाम जानित रहे ना। सासू अम्मा, ई हमरी जौन है चाचा की बिटिया आही नैहरे की, अब वही दू जनी को आही। ई हमरी जेठानी आही, एक जनी मंझले जेठानी, एक जनी बड़की जेठानी। आवा बहिनी, बैठा, आवा, पानी पत्ता लाई, बैठा जा, हम पानी पत्ता लाई थे। अम्मा नमस्ते। हाँ हाँ, ठीक है। ए बहिनी सुंदरा, पानी पत्ता न ला, बहुत जरूरी काम से आयन। बच्ची, कौन जरूरी काम से हमरे ससुरे चली आयो? ए सुंदरा बहिनी, तोहरे तो पाँच पाँच ठे बिटिया है, अपनी बिटियन से तू कतना जौन है कि परेशान रहतू है। एक ठे बिटिया गोद लिए का है, हम तीनी देवरानी जेठानी मिल के पालब पोसब, सेवा करब, हम तीनी देवरानी जेठानी इनके महतारी बनब। ई त हम हुए ना दियाब। ए सासू अम्मा, ई का कहतू है? तू का कौन परेशानी है? आखिर पाँच पाँच ठे बिटिया हैं, इनके बिचारिन के नहीं तो एक बिटिया दई दियाबै, सुख से हमार बिटिया रही, पली पोसी, शादी बियाह होई जाई। आखिर तू तो बहिन कहतू रही कि इनके शादी बियाह को करी। हाँ तो का भवा, हमार नतनी यहीं पाँच पाँच ठाई हैं, चाहे जस शादी बियाह करी, अपन जौन है कि हम दूसरे काहे दे दई? ए अम्मा जी, जौन है कि चाहे जब तू मिल जावा करिहो, चाहे जब हम लई आवा करबे मिलावे, जैसे तोहरे घरे, जैसे हमरे घरे, दई दियो, हमरे भगवान नहीं दिहे तीनी देवरान जेठानिन के। नहीं, नहीं, कौनो बिटिया उटिया नहीं दिए। भीख मांगे चली आई, जैसे कौनो हुआ सर सामान सट्टा है, लड़िका बिकाऊ है का हमरे घरे? का करी दखिनहा बच्ची, हमारी सास नहीं देवार तो रोजे ताना बाना हमरी बिटियन के मरती, हमारी बिटियन खातिर, लेकिन दूसरे का देवार नहीं ना। बड़ी उम्मीद से आन न है अम्मा जी, हमार पंचन के दुख मुसीबत परेशानी समझतू तो। हमार सासू अम्मा हुआ धूमधाम से टेंट घेंट हलवाई सलवाई सब करके पूरे गांव नेवता बटाई दिहिनी। सासू अम्मा, ना बिटिया दिया है तो का होई, सब मनई गांव का मजाक हंसी उड़ाई। ए सासू अम्मा, मान जाओ, मान जाओ, हमका कौनो परेशानी नहीं। इनके घरा दुआरा हम सब देखे ना, बहुत सुख है, बहुत खेती पाती। हमार बिटिया राज करी, एक बिटिया, पाँच पाँच बिटिया भगवान दिहे, एक दई दियाबे तो का होई जाई? सासू अम्मा, मान जाओ। चलो अच्छा ठीक है, हमारी नतनी कौनो कमी ना होए के चाहिए, जाओ लई जाओ एक। धन्यवाद सासू अम्मा। ए बहिनी, कवने नंबर वाली लइ जाई हो? 1 नंबर वाली कि 2 नंबर वाली, 3 नंबर वाली, चौथी वाली कि पचई नंबर वाली? अरे बहिनी, कौनो नंबर वाली दइ दियो, हमा पंचन का समझो मुरादी पूरी होइ जाई। मम्मी! हाँ बिटिया, खेल के आइ गयो? हाँ मम्मी, खेल के आइ गएन। यह बिटिया कतनी सुंदर, कनी बड़कई जिज्जी, यह दइ देती तो मजा आ जातइ। हाँ सुंदर तो है, पूछो ना। ए सुंदरा बहिनी, यह जौन बिटिया आई यही का दइ दिया ना। अरे हमरी तरफ से तू चाहे जौन लइ जाओ, हम जानी तोहरे हियाँ हमसे ज्यादा सुख है, हमरे हियाँ ज्यादा सुख है, हम सब देख ही आएन है, लइ जाओ। बिटिया, का नाम है बिटिया का? इका नाम है स्वाति। बिटिया स्वाति, हमरे घरे चली हो। स्वाति, आजा बिटिया। मम्मी, हम इनके घरे जाबे? हाँ, हाँ बिटिया, ई इनके घरे जइहो, बहुत अच्छे जौन है तोहार मम्मी बन जइहैं। और बहुत सुख है इनके घरे, खाना पीना हर चीज, चॉकलेट चीजी खिलौना सब कुछ मिली। हियाँ तो पाँच पाँच बहिनी तोहरी बिटिया कुछ मिल नहीं पावत हुआँ, तोहार मान जान बहुत होइ जाओ। जा बिटिया जा, तोहार किस्मत खुलि गई। चलो। सासू अम्मा, अब तो सोहर गाय सकित है। अरे नाचो गाओ, धूम मचाओ, अब हमरे घरे जौन है कि चिराग आइगा, हमरे घर क्या लक्ष्मी आइगा, साक्षात लक्ष्मी। अरे गाओ भाई गाओ, हम तो डांस करन जुटी हन, कऊ बजौते गौते नहीं न। रुपया मंगई ननदी लाल की बधाई, रुपया मंगई ननदी लाल की बधाई। पहिला रुपया मोरे ससुर की कमाई, ससुर की कमाई हो ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, रुपया मंगई ननदी लाल की बधाई। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भय से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई। जइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। रतिया का देख्यो सपनवा हो लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो लाल खेलै अंगनवा। पहली झलक मैंने गणपति का देखा, गणपति का देखा, हाँ गणपति का देखा। मींजै खेलावै नउनिया हो लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो लाल खेलै अंगनवा। देखे बहिनी होरी, कैसी वीडियो रही है, हैं? आप लोग जरूर कुछ खट्टी, कुछ मीठी, टकरार वाली, बाद में खुशी। बाकी आप लोग जत्ते लोग भैया बहिनी कमेंट में यहाँ काल पूछिन ना है कि जीजी तबीयत कैसी, सही होइ गए, तो बहिनी बुखार आ गया, अब तबीयत सही होइ गए, कंटिन्यू ही इतना वीडियो आई है। बाकी आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमें लिए प्रार्थना करिन है बहुत जने, जब न भगवान से दुआ मांगिन है तो हम जल्दी ठीक होइ गए हैं। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट में अपन अपन राय जरूर दियो कमेंट बॉक्स में। वीडियो देखत देखत आप लोग वीडियो का लाइक जरूर कर दीन करो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए। बाकी चैनल का यहाँ सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।